का नीवर भैया, तू एकदम दुष्ट होइ गए है। माने बाप केतनो बेकार हुए, लेकिन लड़कन के कबहूँ फर्ज ना बनते कि बाप का अनाप शनाप ऐसे चाहे जौन कहा। कौनो बात भै राजू, ना गाँव में तू नवा नवा ढंग निकारे है। आज के बाद ऐसन काम ना किहा। आज पहली बार देखे तो जौन है कुछ ना बोलत है, छोड़ देत है। अगर अगले दफा ऐसे मिल गया नीवर, तो जान रहा गाँव भर में बहन के तुहका मरवाए भी है, जान लिहा। हाँ, अब देख ला इन्हें, अब इनके देह में जांगर होइ गए तो ये हम्मे हरदम धइ के हुरपियटे रहत हैं। जहाँ खड़े हो ना वहीं खड़े रहो, ज्यादा बोलो ना, बताए देइत है। और तोहरे सब जौन बहुत ज्ञानी महापुरुष बन के आए हो ना, ये का करत हिन, ई सब तोहरे सबके ना याद है? का किहिन हमरे साथे? तोहरे सब भुलाए गया, 5 साल पहिले का भय रहा हमरे साथे। हमार शादी बियाह कुल तय होइ गया रहा, कारड वारड कुल छप गया रहा, गाड़ी वाड़ी कुल बुक होइ गया रहा। ये हमरे बारात जाए के 10 रोज पहिले हमरे सास का लइके भाग गए रहिन है। जब इनके इतना ना रहाइस रहा, तो जौन पहिले अपना ही बियाहवा कइ लिहे होतिन, तब हमार किहे होतिन। काहे ऐसे तय करे के बाद तब ऐसे किहिन है? अरे नीवर भैया, वो 5-6 साल पहिले के बात हुए, तू अबहिन तक धइके ओका खींचत हो। अरे तब जौन हुए के रहा पुलिस थाना, जौन हुए के रहा तौन होइ गए, तू अबहिन तक ओका धइके बतिया लिहे है। अब 4-5 साल में बंडली भैया चार पाँच ठो लड़का पैदा कइलिन, तोहरे चार पाँच ठो भाई होइ गइन, आपन हंसता खेलता परिवार होइ गए। अब तू वो बात लइके चलत है। उहे तो हमहू एन्हे समझाइत है काका कि जौन है अब आपन नई जिंदगी के शुरुआत करा अपने हिसाब से, का करे उहे बात लइके खींचे हया, लेकिन ये समझबे ना करतीन काका। तू तो चुप्पे रहते बमंडली भैया तो ठीक रहा। तोहरे चुप्पे रहे से ही जौन है मामला हल हुई, तोहरे बोले से मामला और गंभीर होते जाई। वैसे नीबर सही कहत हइन, नीबरो क कहनाम गलत ना है और सही कहत हइन। पहिले तू आपन बियाह गवन कुल कइ लिहे होते, तोहर मन भर गए होते, तब जौन है तू लड़का वाले में लपटियान होते। ई कौन बात भई कि जौन है बेटवा के देखे जा, तको जौन है ओके सासे के लइके भाग जा। गलत ना कहत है नीबर। आ तुहें पूरे दुनिया में उहे एक औरत मिली रही है, नीबर के सास है, और पूरे दुनिया के औरत ये चिरई चराई चली गई रहिन का? अरे तुहें जब लइके भागा ही करा दूसरे मेहरारू के लइके भागा होत्या। पूरे लोग तो समझते हइये ना, 45-46 के उमर रहा, अब जौन है हमरो मन बहक गए, उनहू का मन हमरी ओर आइ गए, दोनों ओर से हरी झंडी होइ गए, तब ओका बैठ के लखित। देखे हम वही लागे कुल सोचे समझे, बियाह शादी होइ जात इनके तो जौन है बाद में ई सब करब ठीक ना लागत। तो मौका देख के हमहू चौका मार दिहे। वैसे ये कहत रहे कि जौन है बियाह शादी कइके हम दिल्ली चला जाबे, दिल्ली लइके रहबे, तो का हम ये हालत में हम अकेले रहते? अरे आदमी ओका केहू साथी हुए के चाही कि ना हुए के चाही? अरे हाँ नीबर भैया, तोहरे बापा के कहब ठीक है। अब उनहू के सहारा चाही कि ना चाही? अब तोहरे बहाने उनके काम बन गए तो तुहें धन्य होइ जाए के चाही नीबर भैया, खुश होए के चाही कि हमरे बहाने हमरे बापो के काम होइ गए। ओकर के रिसिहा पड़ा है, ओकर जब रहा बात तब खतम होइ गए, ओकर कौनो समस्या ना है। बात आज के है, आज के। पिछले 4-5 साल में कम से कम बीसन फोटो आए, बीसन मनई आइन मोहारे पे देख के गइन, फोटो फाटो दई के गइन, लेकिन यही महाराज जैसे हमरे ऊपर तनको ध्यान ही ना दिएतिन, ध्यान ही ना दिएतिन, ओकर हमें चिंता है। काहे से अब हम 38 साल के होइ गए, 2-4 साल और जाई तो ऐसे हम जिंदगी भर बैठा रहि जाब। हाँ, एके मारे हमें टेंशन चिंता है। ई बात तो सही तू कहत है नीबर भैया। कहा बवंडरी भैया, जब नीबर कहत हइन कि जौन है 15-20 ठो आइन देखवारे, फोटो फाटो दइके गइन, तो जौन है काहे ना आपन बातचीत कइके सेट कइके शादी बियाह कराइ देते? आखिर कब तक में बैठा रहिए बेचारू ऐसे? जैसे कि अब तोहरो कुल सेट होइ गए, तोहरा मेहरारू लड़का हंसता खेलता परिवार होइ गए, तो अब बेटउओ का कइके निपटाए द, फुर्सत होइ जाए। काहे धइके वही में लटकाए हो? हम तो चाहिबे करी थे काका, लेकिन का करी, हमरे मेहरारू के आगे एक्को हमार चल ना पउते। जब फोटुआ आवत है लड़कियन का, तो ओमे 72 कमी निकार दिए थिन, और बैठे बैठे रिजेक्ट कइ देथिन, आवे जाए कौनो मानसून ना बन पावत। ना, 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 एकर हम मनबे ना करब। खाली इहे बात होई, एकरे पीछे कुछ गहिरा बात होए, गहिरा राज होए। तोहरे जाए के पीछे वन्हे खतरा बिलगात होई, यही नाते वह तुहें जाए ना देतिन। तू मामला का समझो बवंडरी, यही नाते वह जाए ना देतिन तुहें। हाँ, ई बात तो तू 100 टका सही कहेउ काका, जैसे कि तू एक दाई बियहवे देखे सुने के चक्कर में तो गए रहेउ, जब उनका लइके भागेउ है, तो कैसे उनका विश्वास रहे, कैसे भरोसा करें? जैसे कि जब एक दाई मनई कइ देत है तो दोबारा करे में कौनो के शर्म रहि जात है। तो मैं डेरात होइहैं कि जब एक दाई ऐसे करे है, कौन भरोसा, जा उनके सेट करे अपन, नहीं तो सेट करे लागा। तुहूँ है काका, अब हम 52 साल के होइ गएन, अब हम ई कुल करम करब? हमरे लड़के बच्चे मेहरारू कुल हईन, और जौन है ऐसन कौनो बात ना है, तब उमिर रही। अब जौन है खाली उनका लड़किनिया ना पसंद आवत, और कौनो बात ना है। हमसे फालतू बतियाओ ना, बतियाओ ना, जानेउ। जैसे कि जेके सथवा रहे के है, ओके पसंद नापसंद से होई कि तोहरे सबके पसंद नापसंद से होई? हम कही था बमंडरी भैया, अब तू जाओ और सीधे तय तमाम कइ के लड़का के शादी बियाह करो और बात का धई के खींचो ना। ठीक है काका, अब तोहरे सब कहत है तो अब जौन है यह विषय पे हम बहुत गंभीरता से विचार करब और जौन है कौनो न कौनो राह निकाल के रहब। ए झिनकू क बप्पा, एका तो तू खाव में ना सोचा, बताई देत है तुमका एक बात। जौन बरदेखा आवत हिन जैसे दुआरे मुहारे पे ना, तैसे तोहार बाल, दाढ़ी, मोछ कुल करिया होए लागत है। हम कुल एकर मतलब समझित है। तुहे दुआरे पर से एक इंच ना घूमे के बाय। जौन करेंगे हम करेंगे, हम जाएंगे लड़की देखने, हम पसंद करेंगे, हम शादी करेंगे। अगर तू दुआरे पर से एको इंच घुसक्या ना तो तोहार हाथ गोड़ तोड़ के बैठाई देइत है। अरे तो एके बिचवा में तुहरे सब नीबर भैया काहे पीसत हो, बताओ? अब तुहरे दोनों परानी आपन कौनो हिसाब से समझो, कौनो निर्णय सोचो विचारो, और कौनो जौन है रास्ता निकालो। अब ई सब किहे ना तोहरे सबके चले वाला है, उनका उमरिया अब खत्म होए वाली है। अब जौन है उनका इंतजार करे के समय ना है भैया, ओका कौनो हिसाब से फाइनल करो तोहरे सब। हम कुछ ना जानी, जेके बाप ना रहते ना, शादी बियाह होत है, उहे सुख से आपन जिंदगी जियत है। अगर जौन है करे के होए शादी बियाह, उनके सब यही कह दिया जाए, हमें कौनो इतराज ना है, लेकिन हम यन्हे एक इंच ना घुसके दियब दुआरी पर से। काहे से हम इनके रग रग से वाकिफ है, जहाँ जइहैं लड़का बियाह दिया था, ये पहले आपन सेट करे लगिहैं। यह देखा, यह अबहिन के काका कहत रहिन है, और जौन मैं कहिन तौने सामने आए। हाँ बबंडरी के दुलहिन, ये जौन तू कहत हऊ, हम तोहरे बतिया से सहमत है, हमें विश्वास है। जब वह एक दाईं कह चुका है तो इनका दोबारा करन देर ना लागी। लेकिन अब ई तोहरे सबके झमेला में नीबर भैया बेचारू काहे बैठा रहा है? आज 4-6 साल से बैठा है, उनके शादी करे के लेट होत चला जात बा। हम कही थे जौन तोहरे सबका आपस के मामला हुए, ओका साइड में रख के नीबर भैया के शादी जल्दी से जल्दी निपटाई देउ। यह देखा, फिर तुमसे उहे बतिया कही। हम कहत हई कि जौन है, जेके बाप ना रहले, वहू के शादी बियाह होत है, वहू का अपन सुख से जिंदगी बीतत है। तो नीबर भैया ये जान ले कि हमरे बाप नाय ना, अपन शादी बियाह कई ले। तो ई बतिया तोहरे सबका पहिले ना बतावे के चाही, दूनो परानी के समझ के। रोज हम जौन है इंतजार करीत है, तेल पानी लगाई के, बार बार झार के, अपन सज संवर के मुहारे बैठित है, इनसे उनसे चिरौरी मिनती करीत है। तो अब तक हम इनसे उनसे चिरौरी मिनती कई के हम कई ना डारे होइत। हाँ, ई बतिया सही कहत है नीबर भैया। कहो बवंडरी, जब जौन है तोहार चलतै ना, तोहरे घर में पटतै ना, तो जौन है ई बतिया तुहें पहिले से ना कह दिए के चाहत रहा नीबर से, अब तक आपन कह धइ लिए होतिन बेचारू। का ये में कहा है, 34-35 साल इनका उम्र होई गए, और जौन है नौ दस दाईं दिल्ली बम्बई गइन और पढ़े लिखे हैं, तो इतना इनका ना समझ में आवे कि जौन है कैसे का करे के चाही। हम तो कह दिए, हम जौन है अपने आदमी के जाए ना दिए, और जौन कहना साफ कहना, सुखी रहना। यह देखो नीबर भैया, आज जितना पचरा रहा कुल क्लियर होई गए। अब ऐसन है कि तुहें आपन शादी बियाह हर चीज तुहें कुल खुदे करे के बा, इनके दोनों जने के सहारा तुहें ना लेके के बा। जौन करे के होए अब तू खुद करो। तू टेंशन न ले नीबर भैया, अब हम काका और तू मिल के अब जौन है 4-6 महीना में चाहे जौने हिसाब से तुहें गोठ दिहिन जाई। ठीक है काका, अब तोहरे ही दोनों जने के सहारा है, और तो हमरे समझे में ना आए तो केका हम काव कही, केका काव करी।